ले तू 25 आपन पकड़ा। मगर एक बात बताओ हमका। हाँ भौजी। हमसे तो 25 में लेहा, उनका 50 में देहा, इतना फायदा तो हाथ में। लड़त रहा, जल्दी आराम करें। आराम ना है, तोका ये जान ले भाई, मार देंगे, फूट जाए, बता देता ही। लम्बरदार भैया। का बा हो? साथी, हमका पैसा के बहुत काम है, 2 लाख रुपये चाहिए। मतलब वो 2 लाख? जान ला बहुत जरूरी है, दे देबे, जान ला भला होई। अरे भला तो होबे करे, दुनिया के भला हो तो का करे, तोका जौन आटा में पूरा संपत्ति दे दे यार। मैं पूरा जिंदा 2 लाख दे दे बस, जान ला हमारा काम हो गया। अरे 2 लाख यार, ऐसे बताओ तो हम कवर दे देबे, पता नहीं दई पावा कि ना दई पावा। दई देबे, इतना बड़ा आदमी है, 2 लाख तोरे बिना का हुआ? अरे भाई, हमरे जौन आटे पैसा के जौन आटे नदी बहती है ना, वो छान के धई लेइ थे। नाही, नाम बहुत सुने हैं, हम कहे तोरे लगे मिल जात है। हाँ, नाम सुने यहाँ, एक ही शर्त पे देब। दे दे बाबू साहब, तोरे घाव गोड़े गिर। अरे यार, गोड़े मूड़े ना गिरा, पहले हमार शर्त सुना। बतावा। तोका 2 लाख रुपया देब तब, जब अपने खेत की एग्रीमेंट करबे तब। ओस न मिले? ओस के दे यार। चलो ठीक है, कही देब। पक्की बात करे? हाँ, जौन हमारे हुआँ 5 बीघा वाला गटोबा हुआ कही दे। बस ठीक है, रुका, हम पैसा लेके आइए। ले, अब पक्की बात करे ना, फिर जान ले है। पक्की बात है भाई, आओ घरे तोका हम कागज दे देती हो। हाँ, कागज तू दे देबे कोर्ट से यार। अरे एग्रीमेंट कराओ था, बैनामा ना कराओ था। एग्रीमेंट कोर्ट से होत है, तोहार लिखा कागज हमका ना चाहिए, ना पैसा वापस। चला वहीं करा ला। बस तुरंत तैयार हो, हम आवत है। जब हम पैसा दे, तो हम फिर छोड़ दे। हाँ, बिल्कुल। अरे यार, गिना ना, 50,000 बाटे, बाकी जौन आटे हुआँ देबे 1.5 लाख, ठीक है? वह तो लम्बरदार हमका कम लागत है ना, इतने गिनत रहे। हाँ, तैयार हो, हम गाड़ी से आवत है फटाक, चला निकला। हमरे बेहन डावत खेत ना रहन, शुक्र कर भाई परते मिल गया है, और 5 लाख का खेत मिला है, कम थोड़ी है। बताओ, अरे 1.5-2 बीघा खेत मिल गया। तो है। ए, का हो भैया? ये बताओ बाबू, हमरे तोका दिहाड़ी पिए भेजे यहाँ का? कौन दिहाड़ी और कौन बाबू? अरे हमरे बाबू यार। तोहरे बाबू यार, हमका काहे भेजिए बताओ तो, हम अपने खेत में काम करता ही की। कहाँ से तो है खेत भैया? अरे यार भैया, एक हफ्ता पहले 5 लाख रुपये तक बैनामा लिखाए है का। पगला जिन, एके हम एग्रीमेंट कराए है, समझा? जब तक हमारा पैसा न दे देंगे, तब तक ही हमरे नाम है। ए भाई, ई जौन आता है एक हफ्ता भाई, बस 2-4 महीना रुक जा, देखा कागजवा आवे दे, दिखाई दे, बैनामा कराए ही है। अरे तो हम का करे, 2-4 महीना रुकबे करब यार, तोका एक हफ्ता भा, हमका अबे 2 दिन भवा यार लिखाए। हाँ, तो जौन 2 दिन हम एका ना जानी कुछ, जानता है, ई खेत हमारे आटे और हम बेहनी खेत डावे बिना मतलब बनाए ही है बेटा। हम कहत हई, हम फरुआ ना चलान है, तो हियाँ जान ले, फिर लाश गिर जे। अरे, कैसे ना चलाओ, बतावा ता। देखे, अबे फरुआ चलता है, संझो पानी भर के परसों जौन बेहनी परस देब हेमा। हाँ, तो परसों जब बेहन परस देबा ना, दाब देब, निपुरी जाबे, हमें देखाए ना पड़ा, बता देते एग्रीमेंट कराए ही। एग्रीमेंट पागा भाड़ में, बता देते पाँच पागा भाड़ में, यहाँ फरुआ ना चले चाहिए, बता देते। 5 लाख रुपये तक बैनामा कराई, हम चूतिया ही। हैं? अब ओका तू जाना यार, अहा कि ना अहा। हमारे हिसाब से तो हइये यहाँ। एक बात बताई, ढेर ना बोले ना, गिरा के मारा, बता देते ही, होश में हो जाया। खेत हमारा जौन करे खो, जो का जा कर अपने बाबुआ के बोला लावा, देखी कैसे। यह डांट जब बटोला मुँह ना में भाई ज्यादा बाबू के नाम लेबे, बता देते ही। चला जा, नहीं भाई, दौड़ाए के मारब, तोहका के बचावे वाला मिलिए ना। अबे हम का हल्के में लेता है? नहीं तो मार, दौड़ाए के मार, आज देखब हम। मार। रुका तो। ओ साले मार ना, कैसे मारे, हाँ? कैसे मारे, कैसे मारे, हाँ? एक बात बताई, पहले जैसे चला खेत लिखाई, उनसे हम तोहका उनका लिया चलते पूछाई बेचे हैं कि नहीं। बात तो सही कहा था यार, फैसला वही होए। चला, दोनों जने चला, फरुआ ले। बताई थे इनका हम। भगत, कबे भगतवा? निकल साले। का हो भैया? अच्छा ही बताओ। हाँ। तै हमका खेत बेचे है हमसे, इनसे कैसे एग्रीमेंट कराए है? हाँ, हाँ, कराए। काहे कराया है यार? असल में जानता भैया, हमका रहन 7 लाख की जरूरत। हाँ। हाँ, काम रहे। हाँ। 5 लाख के इनसे खेत बेच दिन, अब तबो 2 लाख हमका कम पड़त रही। हम कहे, "देख के तब हाँ बेची, 2 लाख एग्रीमेंट।" अच्छा ही बताओ, हम तब तोका चूतिया लागी थी। हाँ? ऐसे कैसे? ना भैया, काम पड़ रहन, बहुत जान ला जरूरी रहन। कौन जरूरी काम रहन बताओ? हमारे दू जने के झगड़ा होइ गया खेते में। हाँ, तबे एक दुइ साल इनका बोइ दे, ओकरे बाद तू ले ले। अब 5 लाख जो ना, ऐसे कर, पैसा लौटाओ हमारे। ले जाया करो। इनका पैसा 2 लाख में हमका दे दे। पैसा ना दे दी, काम जोन लगा दी साहब। हम ना जानी, 2 लाख रुपया इनका वापस करा, खेत हमरे रहे। हम बैनामा ली नहीं, ये सिर्फ एग्रीमेंट करा। सुना, जौन कंटापा मारम ना, मूरन ना पैदा भाई हम, बता देता ही। तू ना भा बाटे, हम भा बाटे पर, ना दे तो खेत ना दे। हम बताए भैया, दू जने आपस में लड़ ले, जे जीते हो खेत हो। अरे तो भाई, तुहिन का गांजा हम टकला फोड़ डाउब तो है, दिमाग ना सनकाया हमारे ए गर्मी में। तो अबे हम खारिज दाखिल रुकवाओ देब अगर ज्यादा मूड फन को। रुकवा दे, हम 50,000 और देब, 2.5 लाख हो गए। 50 ना है। हाँ। 5 और दे तो। तो के नाते 7 दिन है, मतलब 2 दिन है, 5 और दी, 7 लाख हो गई जमीन। और का, रेट बढ़त जात है। रेट ओट के मारा गोली, हम ना जानी, हम बेहनी खेत बनाई, हम बेहन डाउब और धानो लगाउब। धान देखा हम लगाउब, बेरन तू डाल दा भले। अरे कैसे लगाउबे, बतावा ता, इनका समझा दा, खेते में नजदीके ना आई है, ये जान लेना ठीक है ना, आप उसरा वाला खेत इनका दे दिया। जा तू ले ला उसर बांगर, समझा कि ना? 2 लाख रुपया दिन है, नीक खेत लेबो। नीक खेत में हम बैनामा कराई हो, आवा दम होत लग दिखावा। कौन कागज है तोरे पास बैनामा? हमरे पास एग्रीमेंट के तत्काल कागज मिल गया है, तोरे पास है खारिज दाखिल के कागज? हाँ, तो रुक जा, एक डेढ़ महीना बताई तो काम खारिज काहे के डेढ़ महीने रुको? जानता भैया, तू दिन लड़त रहा, हम चलते आराम करें। आराम ना है, तो का ये जान ले भाई, मार देब ना, फूट जाए, बता देता ही। मार दे बे, अरुआ मार दे, लाग जाए 302 तोहरे ऊपर, तै तो चला जाबे जेल, खेतवा हो गई हमारे। अरे, खेतवा हो गया हमारे, तू तो लगता है, जब ये 5 लाख रुपये देवे तब पता चलत, हम तो दिन ही हमरे कल्लात है। अरे, तोहरे जेबिया में 5 लाख रुपये आए, बात करता है। छह जेबी है हमरे। अच्छा, आइए। चला ठीक है भैया, तो मिल जाए पैसवा। हमारा पैसा भाई का भाई चाहिए। हाँ, इनका पैसा दे दे, हम जाते जो ना तो हम पानी भर के बेहन डालब, धान हमारे लगाओ, इनका समझाए दे। धान तो हमारे लगाओ गुरु, इनका जान ला। ठीक है भैया, मिल जाए पैसा, मिल जाए। अरे कब मिल जाए यार, जब लेके रहन के चाह से गया हमका भैया 2 लाख का जरूरत है, दे दे, तो का अपन खेत दे दे, अब मिल जाए। अरे मिल जाए दो चार दिन में, हुआ के एक बस्ता बेचब ना, उसरा वाला तो दे देते। ना हुआ चला जाए दूसरे वाले बस्ता। पक्की बात करे? हाँ, हाँ, मिल जाए। अगर जान ला तनिको कच्ची गोली खेला तो फिर जान ला भाई साहब फोड़ डाउ। ना, हम कच्ची खेलबे ना, देखा तो, तोर सामने कहाँ कच्ची खेले? अरे, ई वाली गोली ना है। का हो? ई तो गोली में तू आगे ना है, एक ही गोली। चला ठीक है। हाँ, दागे वाली, बता देता ही। देखिए, ये ठीक लागत है। हैं, मरकही है का? तो पीनत ही अउरी मरकही है लागत। भौजी, के वहाँ है? आइए भैया। हाँ, ये भैंसिया? हाँ, भैंसिया तो ये है। भैंसिया ठीक है, लेकिन मरकही लागत क्या है? नाहीं, उ नया मने यार देखा था ना, थोड़ा भड़कत है बस, और मारत ओरत नाहीं। निचकानी बा ना एकदम? हाँ, 10-15 दिन में का बच्चा कइ दे। तब ठीक है। कहती कितना मांगत की? एकर 50,000 मांगत ही। का भौजी मजाक की हो? नाहीं, मजाक ना करता ही, 50,000। 50 तो ना मिल पाए। तो कितना मिले? 20,000 मिले। 20,000 बहुत कम ना देत बाटे, कम से कम 30,000 तो दे। भौजी, वही लाए भैंसिए है। अच्छा चला ठीक है, ना तोहार ना हमार। 25,000 के दिन। नाहीं, 100-50 और बढ़ाए दे फिर। 100-50 भौजी का तू राजा ना हो गया, अब भाड़ा किराया लागत लग जाए बे। चला 25,000 दे फिर। चला ठीक है। दुधवा उधवा देत है? हाँ, दुधवा तो देबे करत है। कै लीटर देत है? बाल्टी उल्टी भर जात है? हाँ, एक टाइम में 4 लीटर दूध देत है। तब ठीक है। अबे कबो नापे ना आए ही, तबो 4 लीटर लगभग पहुँच जात है। चला ठीक है, बुला ली जान सा। लेकिन साथी है ना, गड़िया लेके कुछ चलाई है ना। चला ठीक बा, बुलाए ला। हेलो, मल्लू व्यापारी? अरे हाँ, हम भगत बोलते हैं यार। हाँ, एक ही एकदम जान ला निचकान भैंस सलियान यहाँ। हाँ, हाँ, आवा। अरे जौन ई बड़कवा घर है, देखे हा? हाँ, उन्हें के दुआरे हम खुदे खड़ा है, जौन भौजी यहाँ। हाँ, हाँ, ठीक। चलो, ठीक है। 5 मिनट में आवत हूँ। मगर एक बात बा। हाँ। बड़कवा घर, बड़कवा घर ना कहा करा, नहीं तो का दिन हमार घरो लुटा देबे तू। अरे भौजी, कहाँ तोहका के लूट लेही तोहार घर? कैसे ना लूट लेही है? अच्छा, ये बताओ भौजी, एक भैंस या तोरे काहे नहीं बेचत है? ऊ अरे असल में ना मजबूरी बा, ई बिना बेचत ही, लड़के बच्चे सब स्कूल जा लागेन। अच्छा, भाई दूधे क खर्चा न होए तोरे। हाँ, अब दूध के खर्चो ना बाटे और तनी के दिक्कतो बा घरे में। लेकिन ऐंठत यह बहुत। असल में अब बच्चा करे वाली बा ना, तो ई से। कोयरो हम जानते तोरे पास ना है ना। अरे बे डाले रहे, खाए लेहे बा। आ गया भैया? हाँ, बोला। ये भैंसिया देख ले। ठीक है, 50,000 लागे। 50,000? हाँ। चलो ठीक है, लाओ दे 50,000। ओसे ज्यादा न दे पाऊ। हाँ, ओसे ज्यादा कहाँ तो कहते हैं, और तो मांगत रही 70 भौजी। अच्छा। हाँ। तो हना लई पूरा रहबो भवा, हाँ? चला ठीक है, डलोला है? जा, अरे यार, वो भूल गए हैं, जाते ही भिजवा देते ही लदवा दे, हाँ। चला ठीक है। जब एका कुछ होए नहीं, खरोंच ना लागे के चाहिए एका। हाँ, पगहा उगहा सब भौजी दे दिन का। ठीक है, हम चलते हैं। पगहा उगहा दिन सब ले ले, जा। मगर एक बात बतावा। भौजी। हाँ? ले तू 25 आपन पकड़ा। मगर एक बात बतावा हमका। हाँ भौजी। हमसे तो 25 में लेहा, उनका 50 में देहा, इतना फायदा तो आधे का आधा फायदा होइ गया। अरे सब आपन सब धंधा यार। अच्छा ले आपन, हम भैंस ना बिकब। भैंस तो बिक गए, वो दूसर के वाला गया, हम थोड़ी। अरे हम ना देब ना भैंस, आधो आधो तो फायदा लेत बाटे, कम से कम उनसे कितना और दे हमका एक आधा हजार दे। ला, दे देता है दुई नोट 500, पकड़ा। खुश या ना? खुश का, वही जौन बा सब ठीक है बा। अरे अब हमार सेटिंग है, तू तो जान ला, जितना कीमत है उतना तो पाए यार। चलो ठीक बा। ये तो हमार कमाई यार, चल।